अरे दादा रे, भइया बड़ी नीक, बड़ी चटकोर, बड़ी बढ़िया कचालू बा। आ एका हमरे बड़की माई देहे हैं। आ खाए में भइया कचलुइया कुरुर कुरुर करती बा। आ अंदर से हमार करेजवा उछल उछल ही रहि जात बा। खाए में बड़ी मजा आवत बा। नामू, नामू, नामू। जल्दी जल्दी खाई भइया, नाहीं तब मोटकी देख ले तू, अहो मांग ले, फिर हमार पेटवे न भरे। चुनाव चिन्ह कच्छा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कच्छी जहांगिया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। चुनाव चिन्ह कच्छा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद के नारा लागत बा। जानो चुनाव चिन्ह कच्छा हारिगा का। अब तो हमरे ऊपर और बड़ी ग्राह आइ गए। लावा जल्दी जल्दी कचालू खाई, नाहीं तब्बे मातम परि जाए, फिर रौना पिटना शुरू होइ जाए, कारण होए लागे, खाइन के न मिले। अब तो कम से कम एक महीना उपवास रहे के परे। नामू, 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 नामू। चुनाव चिन्ह कच्छा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कच्छी जहांगिया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। तोहरी बुढ़वक सारे हम साया पहिनाए के, लाली लिपस्टिक लगाए के, गदही बैठाए के पूरे गांव में टहराई। साले नमक खाया राम पदारथ दादा कहे, चुनाव प्रचार किया राम पदारथ दादा कहे, प्रचार में चाय पिया गोभौरा खाया राम पदारथ दादा कहे, और साले जयकारा केउ दूसरे के लगावता। बनवारी भइया, तू पगलाइ गा हा का? सुबह उठ के गांजा पी के एकदम बौराइ गा हा। राम पदारथ भइया 5 लाख वोटे चुनाव जीत गा है और उन्हें जयकारा लगावत है। अरे मोरी मइया, हम गांजा पी के चंदन लगाए के चड्डी पहन के पूरे गांव में नाची। छेदी काका, राम पदारथ दादा चुनाव जीत गए। बनवारी भइया, तुमहीं पता न पाया, राम पदारथ दादा सुबेरहिन चुनाव जीते, और जब से वह जीता है तब से उनके लगे फोन मिलावत है, लेकिन उनके मोबाइलिया भइया फोनवे नाहीं लागत बा, उनके मोबाइलिया स्विच ऑफ बतावत बा। छेदी काका, तू एकरे ता काहे नाराज होत हा? राम पदारथ दादा का फोन ना लागत बा त ना लागे। चला सीधे उनके घरे चली थी, उनके घरहिन चल के जीत के लड्डू खाई थी, एकरे बाद डीजे बजवाए के वहीं चड्डी पहन के नाची थी। ठीक है बनवारी भइया, चला। बनवारी भइया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। चुनाव चिन्ह कच्छा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कच्छी जहांगिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। राजा रसा लूट लियो रे, रसगुल्ला खियाई के, नेता ओटवा ले लीन हो, सबका चकमा देखाई के, 5 साल मौज करबे हो, सबका चूतिया बनाई के। नेता भइया, गोड़वा में तेलवा लगाई। तोहरी टोपिया एक ससुर हम मूड़ छोलाई के दुल्हा बनाई। साले दुनिया का हम टोपी पहनाई थी, तू खुदे टोपी पहन ले आ। अब बढ़िया से गोड़े में तेल लगाओ, जूता पालिश कर गोड़ दबाओ। दुनिया भर के गोड़ छुई के साले हम नेता बनाई। आ साले दुनिया का आपन गोड़ छुआउब हम, आ तबे नेता हो फर्ज निभाए पाउब। ठीक है नेताजी, हम आपके गोड़ दबाउब, जूता पालिश करब, कहबा त कच्छो धोए दियब, काहे आपका चुनाव चिन्ह कच्छा आए ना। बहुत वफादार बंदा है ये, मैं इसको अपना नौकर बना के रखूंगा। राम पदारथ दादा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अपना नेता कैसा हो? राम पदारथ भैया जैसा हो। चुनाव चिन्ह कच्छा जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। तोरी बाँचरियन की तान साले हम भौरी के भंडारा करवाई। साले कहाँ क हो रे तोनन? कैसे पहुँच के साले घर के अंदर आई सी? राम पदारथ दादा, हम बनवारी उर्फ बनवारी पांड़े। अरे उहै जौन तोहार कच्छवा मुड़वा में लपेट के, नरवा हाथ भर के लटकाए के गाँव गाँव ओटवा मांगत रहेन है। एक से एक बुढ़वा कच्छा पहिना के फुसलिया फुसलिया वोट के व्यवस्था करत रहेन है। गाँव गाँव जाए जाए खूब सबके गोड़े गिरत रहेन है। तोरे ता खूब वोट मांगत रहेन है। इतना जल्दी भुलाइ गया? दिमाग के जोर डारा राम पदारथ दादा, याद करा। राम पदारथ दादा का कुछ याद ना करे के बाय। राम पदारथ दादा का सब याद बाय। साले चाय पिया राम पधारा दादा कहे, हमको भौरा खाए राम पधारा दादा कहे, वोट दिया जाए दूसरे का, और जीते के बाद आए हा राम पधारा दादा के लगे। भाग जा सारे, नाहीं तब बस सब जने कोठे में लाली लगाए के हम विदा करब। हो देखा पगौती काटे भिल्लरवा का, ई तो जवन मेल भिलभिलात बाय। पदारथ दादा, काहे ना तू कुछ बोलत हा? हमरे सबका पहचानत ना हा? अरे हम बनवारी, तोहार पुराने दोस्त, लंगोटिया यार। या देखा हमरे पीछा छेदी काको खड़ा है, जौन कच्छवा पहिन के, हाथ भर के नरवा लटकाए के और कच्छवा में बेल्टवा लगाए के तोहार प्रचार करत रहे, ऑटो वाली एकता घुड़चे लागत रहे। तोहे कुछ याद ना आवत बाय? हमका कुछु ना याद आवत बाय। तोरे सब के हुआ? कहाँ से आया हा? पदारथ दादा, हमका पहचानता हा? हम तोहार बहुत बचपन के दोस्त होई, सुखे। बचपन में दोनों जने जब झाड़ी फिरे जात रहेन, त एक्के डिब्बा में काम चलाए लियत रहेन, दू डिब्बा ना लेके जात रहेन। हमहू भुलाई गा हा? साले तोहरे सबका एक दाएं कहब समझ में ना आवत बाय। नेताजी का कुछ याद ना है ना, नेताजी केउ पहचानत ना है, केउ जानत ना है। नेताजी सब कुछ भुलाए गा है, नेताजी का याददाश्त चली गई बाय। अब एक एक जने के घर से निकरा, ना तब बस साले भैंसिया अपन खोल दिए, सबका दौड़ाए डारे। नेताजी का याददाश्त चली गई बाय। याददाश्त वापस लावे का हमरे लगे बहुत बढ़िया दवाई बाय। बनवारी भैया, पछर के दो तीन दाएं पाए पाए पादा तो अब देखा, नेताजी का याददाश्त चाहे जावे दौड़ते चली जाए। ठीक है बे सुखुआ, पादत है। अरे दादा रे, ई तो बहुत बुरा गंधात बाय। लागत बाय साला ढूंढी खाए के आए बाय। लागत बाय वही पदारथ दादा का याददाश्त वापिस ना आई। बनवारी भैया, दो तीन दाव और पर पर पादत हो। बनवरिया सार एकदम पगलाई ग बाय का, टांग उठाए के भुकड़िया लड्डू खाए के पर्र पर्र सार मारत बाय, इतना जोर गंधात बाय कि हमार ब्लड प्रेशर हाई होइ जात बाय। बनवारी भैया रुका ना, टांग उठाए के भर्राटा पर परहाट मारे रहा। अब्बे देखा, राम पदारथ दादा का याददाश्त अवैन वाली बाय। अरे माई हो, सुखे भैया, अब हम ना पाद पाउब, हमार पाद कुल खतम होइगा। पादत पादत हम थक गएन। पदारथ दादा का याददाश्त आवे चाहे ना आवे। अरे दादा, अरे माई हो, नकुना ना दे जात बाय। बनवारी भैया, लागत बाय पदारथ दादा का याददाश्त आइ गे बाय। पदारथ दादा, अरे पदारथ दादा, अखिया खोला, तोरे सामनवा बनवारी पाड़े खड़ा है। तोहरी मेहरारू के साले हम तोहार पैजामा पहिनाई के, तोहका दुलहिन बनाई के पिचासी के मेला देखावे ले चली। का वाय साले कब्बस कान खाए हा? राम पदारथ दादा, हमका पहचानत ना आया हा? साले जीते के बाद कौनो नेता केहू के पहचाना थे कि हमइन तुम्हें पहचानब? हे देखा एका दहिजरे का, ई बड़का नियति बाबा है। हमरन सामने फटही चड्ढी पहिन के हमरन गली में कितकित्ता खेलत रहे। हमरन सब मदद कइके इनका चुनाव लड़ाएन, हमरन सब प्रचार कइके वोट देके इनका चुनाव जिताएन। अब ये बड़का नेता होइ गा है। बड़े शान में केहू पहचानते ना आया है। मोटका, ज्यादा लिबिन लिबिन न बतिया, नाहीं त अब्बे हम तुम्हें पतरका बनाए दियब। जानती ना अब हम विधायक होइ गए, हमरे अनुसार पूरा उत्तर प्रदेश चले, हमरे निसारा पूरा उत्तर प्रदेश नाचे। गुंडई करबू त कटवा के फेंकवाए दियब। हाँ, बड़का नेता नेती, तोहें देखात नाहीं ना, तोहरे नागे बढ़िया पचफुटिया मर्द मोटका के मनसेधू खड़ा बाय। गुंडई किहा ना तो तोरे दहिया के रउआ रउआ बीन लियब, और तोरे लुंगिया के तोरे ता चड्ढी सिलवाए दियब, तोहर अखिया निकार के गोटी खेलब। चुप रहा सारे बनवारी टनवारी, नाहीं तोहें अब्बे दाग दियब, हमार मूड खराब होत बाय। मारा पगौती काटे का, ई दागे के धमकी देत बाय। अरे एक दमड़ी उधेल लिया। अरे दादा हो, अरे माई हो, सब जने मिलके भैया बहुत मारता हा। सही में भैया तोहरे तो हमरे देहिया के रउआ रउआ बीन देता हा। अरे भैया मोछिया न उचारा, मोटका हमें छोड़ दिया। हम तो मजाक करत रहेन है, हम तो मुराही करत रहेन है। तोहरे सबका हम पहचानत हई, बनवारी भैया तोहक पहचानत हई, तू तो हमरे बचपन के दोस्त हुआ।